भैया लागत नाई हैं, चली आज भौजी से मजा ही ले ली। ए भौजी! का हो देवर? अरे का करत हऊ हो, बहरवा आवा रच के। अउतन तो वही अंदरवा। अंदरवा आई? हाँ, आवा। नाही तो है ही ना बा। अच्छा। हाँ। अरे भौजी जल्दी अबू, का करत हऊ हो? भौजी। का हवई? क्यों रे? का घरवा में काहे रखे? अरे भौजी। हाँ। हम तो सोची तू घर में हू, बहरवा रहू का? बहरवा ना रे, काहे वाले रूम में रहे? का भवा? अरे भौजी। हाँ। हे कथा में लटकाए हो डिग्गिया? डिग्गी ना आई होय। हाँ? पर्स में पैसा रखी थे। अच्छा, कहूँ जात हो का? हाँ, जात रहे बजारे। हमके भौजी मऊ चली? का, का? अरे भौजी, हम कहत रहे ना। हाँ। भैया कहाँ गए? भैया तो कतहूँ गवा हैं। अच्छा। तोहे काहे भैया के बड़ी टेंशन पकड़े बा? अरे भैया ना है तबे ठीक ना, हमके भौजी रही तब ज्यादा बने। ज्यादा ऐठा जी ना लगे, समझा ना, दुष्टुइया मतिन। अरे भौजी, हम कहत रहे ना, आज एकादशी है। हाँ। तो माई हमरे कहे से जा तोहार भौजी के ऊख बाटे, अरे राजू के। हाँ, बात है। तो हम कहे, भौजी से चली उखिया मांग लेई रचकिनी, दलेदर खेद ही माई हमार। हाँ, तो जाई तोड़ लिए, एक उखे ज्यादा जिन तोड़ा। काहे भौजी? ओइसे तू चोर है, हम जानते ही है, मजे तोड़ लेबा, छूट दे देबे, ते एक खनी ज्यादा। हे भौजी, ऐसन मत कहा, एक दिन हम तोहरे हियां सही किया तो है, दे देते एक खनी फ्री में, जेके देत बेचित है, 25 रुपये के एक उख देत है। ललकी उख बोए, समझ कि नाई? ललकी से दलेदर खेदबू? और कथी खेदाए? अच्छा, कहते तू ना खेदबू का दलेदर आज? का खेद देई? अरे खेद देबू का, हमरे मुड़वा पे खेदबू का? सुनते को खेदबू। कहा थई? हाँ? तब दुआए हमरे अउबो छूट जाए। मतलब? सबसे बड़ा दलिद्दर तो तोही ना, तू चला जावे दलिद्दर अउबे ना करी। अरे भौजी, तो हम दलिद्दर दिखात है। और का नहीं? अरे भौजी, तू हमें दलिद्दर कहत हऊ। हम इतना अच्छा से आए, ओटपोट के एकदम हीरो बन के आए, हमके रख भौजी से चला नैन मटक्का मिलाओ और ओकरे बाद का कहत है? अरे हमके भौजी से चला रच के बातचीत। दिमाग जिन खराब के, बहन से मिला ले होता नैन मटक्का। अरे भौजी, तो हम रच के गोर का होई गयो, भाव खाए लागू। हाँ, भाव खाए लागू। और ई कहाँ बड़ा जूता उता पहन के आज जात है? तो है इनके देखावे आए हम। हमके देखावे आए हैं कि आज हवे कुल एकादशी हवे, कुल लड़कियां ही बाजार करे देखावे जात है। देखो भौजी, ज्यादा मत बोला तू, हम खराब इतना ना है कि लड़किन के देखा। अरे, उ तो सब जानते हैं भाई, तू कैसन है। कैसन है? फलाने वो बताए हैं, तू बहुत छिनरा ए है। भाई, हाथ जोड़त है भौजी, ज्यादा मत कर, बेइज्जत मत करा घरे बुलाए के। जा तार माई का तू उख तोड़ लिए और एक कई उख तोड़े। तोहार उख उफर फरई जाए, बरी जाए, आग लग जाए तो। ज्यादा मत बोला, समझक ना, उफर फरई का बाहर देबे, तू हमें देबे का कमाई के? अरे भौजी, गरमा मत, ऐसे हम कहत रहे, लेकिन ऐसे ही कहत रहे। लेकिन एक बात बताई भौजी। हाँ। तोहार चश्मो हमरे चश्मो से ज्यादा अच्छा लागत है। हमरे चश्मा पे नजर जिन डाला। तू चोर, हम रख लेने तो उठाई ले जब हो निकाल के, तार कोनो भरोसा ना है। जा भौजी। जा, कहाँ जाई? तू जा अपने दुआरे, हम अरे तहुआ मत भौजी, जात है हम। जाते तब दुई उख तोड़ लेबे। एक की तोरा कह देत है। अरे एक तोरा ओकर तू जिन जा, तोरे हम चलबे, एक उख तोर अरे, दू ठा घोरी चाहत ना, दुई उखी के चाहत है, कै ठिनी में दू ठे थोड़ी होए। एक खनी में काट के दू ठे कई लिया, एक खनी में 10 उख होई जाए। अरे, का बताई तोहई हम। हाँ, का बताई तोहई हम। और देबे पैसा ले, बताए थे फ्री में ना दे, झोला भरत है। अरे भौजी, चला गरमा जिन जात है हम। जाता तू कन्नी का चला आवत है।